हो बहिनी, कैसन बड़ा उदास बैठे हउ, बड़ा मानसून हउ, का बात बा हो? का बात बा बहिनी, कुछ ना, अइसन कउनो बात ना बा। ई चिंता बहुत खाए जात बा। चिंता? जानू? हाँ हो। अरे बहिनी, चिंता उंता जिन करा, जानत हू, चिंता से चतुराई घटे और दुख से घटे शरीर। हाँ, ई तो बात सही हौ, लेकिन का बताई, बड़ी टेंशन हमरे बाटे, और टेंशन के उहे कहत हन, टेंशन के दवाइये कउनो ना बा। तो का करे टेंशन ले बहिनी, केथक तोहरे टेंशन बा, हम ना समझ पावत हई। मन से दुहे झगड़ा उगड़ा करत है का? अरे। चिंता उंता जिन करा करा, जानू ना। अरे बहिनी, का करी? का करबू का? तो दारू गांजा पियत हैं, चरस उरस भांग उंग खात हैं का? ना तो तोहर मनसेधुआ। अरे नाही बहिनी, ई कुल पय होत तबो कुछ कहित हम। ए बहिनी, तब का लवंडिया बाजी करत हैं का भैया? अरे नाही बहिनी, अगर उ करतेन तबो सरवा हम साँझ सुबेरे झगड़वई करी। आ बला, इनकर देखा गदहा के नानी झगड़ा करे बिदा बौरान है। तो बहिनी, होई गे 5-6 साल बियाह, कबहूँ झगड़वो ना होतै। इतना प्यार न चाही, कम से कम तनिक टकरारो चाहत है। अरे राम रे राम, जा देखा, जौन पिए खाए वाला मनसेधू हन, हाँ, अहे बहिनी देखे रहे, हऊ जौन भट्ठवा पाए बाटे, घेर्राए घेर्राए टंगे हुई रोडो पे मारत रहा, जानू ना, उहे तो हम चाहत रहा का फूक दे परिये, तो ऐसन मेहरारू बाटू हटा, जा, के जा ओकरे जियरे से पूछे, जौन झगड़ा करे बिदा मारत हऊ। परेशानी बोला, परेशानी। परेशानिये बोलब का, और कुछ बोले आए बाटी, I love you का? हाँ, तो बोला। बाबा, वैसे एक दाईं तू देहे रहा झाड़ फूक के, लेकिन काम नाई करे, जाना, और लूट लेहे रहा हम। अरे, पैसवा वैसवा ले लेहे रहा। अरे, ऐसन बात ना हो। बहुत परेशान है, देखा, अपने आदमियों से परेशान है और घरे वालन से जवन बाटी बटबे करी। परेशान तो हम वही, हमार बियाह हुआ ना हो तो का करी? हमार आदमी बैठा है, पूजा पाठ है। हाँ, तो बोला। पुजारी देख के सेट कैला तू। बोला, बोला, समस्या बोला। बाबा, का बताई, वही हमरे आदमी के समस्या बा, खड़ा ना होई पावत हैं। मतलब? अरे, मतलब, गोड़वा से खड़ा ना होई पावत हैं, केतना दिन से। अच्छा, मतलब, हाँ। अपाहिज हो का? अपाहिज ना है ना, अपाहिज होते तो बेटवा बिटिया कैसे पैदा कर लेते? अपाहिज ना है, हमें लागत कौनो दिक्कत बाटे अंदरूनी उनके, जाना। तो का करी, झाड़ फूक दे देई? बाबा हो, हमार पटीदरवा जवन बाटे ना, तल्ला तल्ला खड़ा करे जात बा ना, हमरे करेजवा पे एकदम सांप लोढ़त है, सांप। जाना, काउ बताई, कुछ ऐसन कह के दे देता, हमार घरा बने ना चाहत बाटे। तू टेंशन मत रहा। हाँ। उनका तल्ला तल्ला बिहान गिर जाई, तोहार तल्ला तल्ला खड़ा हो जाई। अच्छा बाबा, बस इहे चाहत रहे बाबा। बस। बाबा, एक मिली आए बाटे ना, रोज हमें बाहर खलवा देख देख गरियावत है, रोज चोरी छिनारा लगावत बा। ए बाबा, गपर गपर कब्बे से फूकते, का धराई देबा का बाबा? अरे जब से पनौती, हाँ? पनौती हम ना, तार माई बहन पनौती होई जा। ए बाबा, कुल छोड़ा, हम इतना परेशान है ना, कुछ कई कैसन दे देता ना, एक जौन बाहर खलवा बा, रोज हमें देख देख बेटवा भतार पूत हमार गरियावत निहारत बाटे, और रोज वो चोरी छिनारा रोज लगाई, कतौ कहीं हमरे भतारा के राखे पटाए है, कतौ कहीं हमार नैहरवा के बर्तनवा चोराई धइले है सा। हाँ बाबा, हम बहुत परेशान है, ऐसन कह देता ना कि ससुई पतोहियन रोज डंका बाजत तब माई समझ में आवत। टेंशन मत ला, टेंशन मत ला, कुल हो जाई। लेकिन सामान लगी, सामान। अरे, तू हमार सामान ले ले बाबा। अरे, तहार सामान ना चाही। तब का हम बाहरी, बाहरी सामान। बाहरी सामान इतना हमरा रुपया ना आए। अरे, वह सिंगार पटार के सामान मांगबा, हमरे बा कुल घरे नया नया खरीद के लेके रखे है। नोट करा, नोट। अच्छा बतावा, मोबाइलियो तो ना लाए है। अरे, सामान, सामान। हाँ। तीन ठे गरी। तीन ठे गरी? हाँ, गरी गोला। बाबा, एक्कन न काम चली? नहीं। अच्छा। और सात ठे लवंग। अच्छा, अच्छा। तीन ठे मुर्गी। अच्छा, मुर्गियो चाही, मुर्गवो चाही? नहीं, मुर्गी चाही। अरे बाबा, जोड़ा लगावा मुर्गी मुर्गा के, ताकि ओन्ने मोहन्नो होए, ऐसे जोड़ा है। और एक्के ने? हाँ। एक्के जिंदा सुअर चाही। सुअर का होई बाबा? तू हम्मा बिदा। का बाबा, एकदम उहे उधान बाटा अरे एकदम। मतलब काट के हम बलि चढ़ाई तब कुल होई काम। बाबा, हमार काम हो जाई, हम तोहार बलि चढ़ाई देबै, सुअर उअर बाम बात है। अच्छा रुका रहा, तो हम तनी झाड़ फूक देई तो, एक मिनट, एक बाबा, देखा नवरातन के लहर चलत बाटे, कहीं अपने बस में जिन कइ लिहा तू हमें। अरे टेंशन मत ला, नवरात्र में तो भीड़ लगा रहत है। वैसे रड़ुआ भड़ुआ बाटे, का पता बस में कई केतना निक्कर मुक्कर मेहरारू बियाह कइ ले दहिजरा नाती। तोरे जैसन 36 ही आवत ही, लोग मुँह दिखाई जात ही। 36 टा आवत है, लेकिन 36 में एक्को हमरे जैसा ना होई है। हाँ, तोरे से लेकिन ना है। तब बाबा, उहै बात है ना बाबा, हम बहुत परेशान है जाना। ए, बदतमीज है, थूक रही हो तुम। अरे बाबा, सॉरी, बरत रहा बहुत ज्यादा। अब ध्यान भटकाओ मत। कहो बाबा। चुप। ए बाबा, एक ही बात के हमार सुन। हाँ, बतावा। बियाह ना करे है तो हर मन उन नाई कहत का? नहीं। अरे ला, मेहरारू बिदा मन ना करत खाना वाना बनाए के दे, खियावे, शौक होत है कुल मनई के। शौक? हाँ। हमार रोज मेहरारू मिलत थी, ठीक है? मतलब लेकिन हमें छिनरा बाटे। लेकिन हमें दिक्कत ना होत खाए पिए के। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब राखे पटाए है, सेट करे है। गंदी बात छोड़ दे, गंदी बात बाहरे। अच्छा बाबा, अच्छा। हाँ। कहत है बाबा, हमार कमो हो जाई। चुप रहा बहिन, मंत्र पे ध्यान देवे दे। अच्छा दादा, ध्यान तनी हमरो ध्यान दे रही है बाबा। बच्चा कुल दुख दर्द हर करा। ई बहुत घर परेशान बा माई। हाँ माई ही देखा बहुत परेशानी बा पतरकी। सोचत सोचत एकदम दुबरा जात है बेचारी। हाँ माई, हाँ। मैं तारी हो भाई। हाँ। तब कैसे हमार समस्या हल होई? अरे समस्या तोहार मिल गई, माई जवाब दे दीन। अच्छा, अच्छा बाबा, बताए दे तब। समस्या ये बा। हाँ। ये अगरबत्ती बना दो। दुइ ठे धुकनी सुलगाइले हन, बना हन, ओझा बाई पता न सही हन कि नाहीं। बतावा बाबा। समस्या तोहार मिल गई बा हल, ठीक ने? हाँ। हाँ, ये लूहू। अच्छा। और एकर धार मिलाई के। हाँ। जब सोई जइहैं, हाँ, हाँ। रात के चढ़ के दइ दू। का दे दे बाबा? अरे, दुआ धार। अच्छा, ओकरे अदमिया के? हाँ, ला। हाँ, ओकरे अदमिया के पहिले ही देबै हम। हाँ। ला। दइ दू। और सबेरे में तू फिर तांडो देखू, तांडो। अच्छा बाबा, अगर काम होई गे बाबा ना, तब समझ लिया, फिर तोहरो हम काम बनाए देबे। अरे हमार काम मत बनावा, हमें पैसा दे बस। अरे बाबा, कमो होए के बाद पैसा देबे। ना, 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 ई कुल ना होती देखा ना। बाबा, ई कुल ना होत, का कैसो भाई हम पैसा लेके आए ना है, हमार काम होई जाए ना, तो ओकरे आदमी के लूट लाट के देब। इतना बड़ा रिस्क लेकर हमार नाम ना उचित होता होते। अरे बाबा, नहीं आई, बस बाबा तू कैसो और कुल जौन कमो कहे यार, रतिया में करे को के कह देब ना। और ज्यादा परेशानी होए, हाँ। तो यही रे जो नींबू। अच्छा, चाट के उलट यही हम। चाट के उलट दिए सरऊ खुदे। अच्छा बाबा, तब चलत है ना। ठीक बा, जा। नवरात्र बा बाबा, हमार काम हो जाए ना, हम एकदम सही। अरे चप्पलवा घुसा दे मुँह में का रे? अरे बाबा, सॉरी, सॉरी, हमार काम हो जाए बाबा ना, हम सच्ची बतावत है, जवन कहबा तवन। हाँ, जा, जा। हाँ, तोहर बियाह कराए दे बाबा। कैसे? अरे, एक लड़की देखे है, उहउ बड़ी झाड़ फूक के टोनही हउवे। हम सोचे तोहार बहिनिया हो तो बतावा खाली। छिनरई कम करा, ना है तो ना चाप के उल्टवाए देबै गौवा वाले। हाँ, जा, जा, जा। अरे, हमार पैसो कौन चुरा लेगी रे? 50 रुपया मिला है, 20 रुपया दे दे तो 70 वाली काम हो यार।